भैया हरे राम राम। तो भैया, हमरे एक नए ब्लॉग में फिर से आप सब स्वागत है। आप सब कैसे हैं, कमेंट बॉक्स में ज़रूर बतइहैं। तो भैया, आज 14 अप्रैल है। आप सब जानते हैं भैया, आज डॉक्टर भीमराव अंबेडकर के जन्मदिन है, मतलब उनकर जन्मदिन है आज, मतलब जयंती समझे। तो आज कुछ खास होए वाला है भैया, आज ब्लॉग। तो भैया, बहुत दिन बाद ई ब्लॉग बनाए पहुँच समय भैया को, मतलब यार, इतना जान ला आप सब का बताए भैया, इतना बिजी होइ गए रहे कि हम एक आप सब खातिर ब्लॉग वीडियो ना बना पावत रहे, जानता है। तो ब्लॉग वीडियो काहे ना बना पावत रहे? गोहूँ भैया दाएँ, ओकरे बाद जौन है भूसा उसा रखे, सब भैया रखे रहे हैं। फोन वोन जान ला भैया, सब सुधे ही ना, कहाँ फोन बा, जानता है। तो 14 अप्रैल भैया, आज हमका जौन है अपन संविधान का कहते हैं, सॉरी, संविधान का, सॉरी भैया, आप सब खातिर। तो बाबा साहेब जौन है, आज जन्मदिन है उनकरे भैया, जन्मदिन के उपलक्ष्य में आज भैया देश विदेश में काफ़ी चर्चा है। ओकरे बाद सब लोग का कहते हैं, उनकर जौन है धूमधाम से जयंती मनावत हैं। तो भैया, आज हमहूँ ऐसे बैठे रहे, अब भाई खाली पाए समय, आज 14 अप्रैल है, मतलब 14 अप्रैल उनकर डॉक्टर भीमराव अंबेडकर के जौन है जन्मदिन है। तो एक भैया हमका बाबा साहेब के ऊपर एक प्रसंग, मतलब गीत है, याद आई है, तो आप सब सामने वो गीत भैया पेश करते ही। तो गीत जौन है भैया ना, बहुत अच्छी गीत है, आप सब देखिए जौन है। तो भैया, बाबा साहेब का कहते हैं जौन गाना है, एकदम बढ़िया, आप सब सुनी ध्यान से। भीमराव जी के मोहनी रही मूरतिया, सूरतिया ऐसे देखही ना मिली। भीमराव जी के मोहनी रही मूरतिया, सूरतिया ऐसे देखही ना मिली। रात रात भर जाग जाग के संविधान लागू करवौले हो, रात रात भर जाग जाग के संविधान लागू करवौले। उनकर कलम के रही महिमा अपरंपरिया, भीमराव जी के महिमा रही अपरंपरिया, सूरतिया ऐसे देखई ना मिली। भीमराव जी के महंगी रही उमरिया, सूरतिया ऐसे देखई ना मिली। तो भैया, आप सब खातिर छोटा सा गीत आप सब बीच में 14 अप्रैल के जौन है वीडियो छोटा सा मतलब बना दिए गा है। तो ठीक है भैया, आप सब एक गाना सुनी। हाँ भैया, कमेंट बॉक्स में ज़रूर बतइहैं। अब वीडियो को भैया लाइक करिहैं, चैनल के सब्सक्राइब भैया, चैनल पर नए हो, चैनल जे नए हो, चैनल को सब्सक्राइब करिहैं, वीडियो दोस्तों के साथ शेयर करिहैं, एक प्यारा सा कमेंट कर दें। जैसे भैया आप सब वीडियो कहाँ देखत है, इहो कमेंट कर दें। तब तक ठीक है भैया, हम लेते हैं जौन है विदा आप सबका है। तब ले धन्यवाद।